भीड़ में, तन्हाई में, प्यार की गहराई में, दर्द की रुसवाई में तुम बड़ी याद आती हो, हो, तुम बड़ी याद आती हो। गीत की शहनाई में, ख्वाब की गहराई में, प्यार की परछाई में तुम बड़ी याद आती हो, हो, तुम बड़ी याद आती हो। गोरी गोरी बोकरिया, चार बाटे टंगिया, चलेलू पुछिया हिला के, दूध देलू बाल्टी भराई के। गोरी गोरी गोरिया, पतली कमरिया, गोरी गोरी गोरिया, पतली कमरिया, चलेलू कमरिया हिला के, बजरिया में जान मार के, हमार बोकरिया गिराए के। वल्ला हबीबी, वल्ला हबीबी। कहाँ हगेगी, कहाँ हगेगी? ए, हियाँ बोकरी चरावत है, यहाँ साफ सुथरा बा, हियाँ हगे होगे जिन। वल्ला हबीबी, तुम कौन होती? हम के है, के नाही, इससे तोसे मतलब नाही। बार बार हियाँ हगेगी, हगेगी मत करा, समझे कि नाही? तुम हमको उंगली दिखाती? ए, अलबी तलबी हियाँ ना चली। जवन बोले को साफ साफ बोला। ऐ जोरा जामा के पहिर के कहाँ आई है, हाँ? आ मुड़वा में कुकुर के ढक्कन लगाया है? खुशामदीन, खुशामदीन। वल्ला हबीबी, तुम मेरे से हाथ मिलाती? ऐसे कैसे हाथ मिला ली? मुड़े में तू कुकर वाला रबड़ लगाया है, तोरे घरे दाल बनावे बरे घरे में सीटी। पहले ये बतावा यार, तू है के? आ कुकर वाला रबड़ जवन है, मुड़े में काहे लगा के घूमता? अगर तोरे घरे दाल बनावे के होई, हाँ, तो कुकर के ढक्कन में बरे कैसे बनी? घरे वाले हेरत होई, पहले ही तू रबड़ दे के आवा घरे। ओए खबीस का बच्चा, तुम क्या बोलती? तुम एक शेख का बेइज्जती करती। शेख? कौन शेख? ओए शेख होती, इधर इंडिया में आती। What is your name? हैं? का कहत है? What is your name? क्या तुम अंग्रेजी नहीं जानती? हमरे गांव में अंग्रेजी पिया जात है, जाना नहीं जानत। ए खबीस के बच्चा, ओए वल्ले वल्ले वल हबीबी, अमन तुम तुम अंग्रेजी नहीं जानती? क्या अंग्रेजी नहीं बोलती? अंग्रेजी सीखी नहीं तू? देखा शेर साहब, ई है गांव, और ऊपर से यह है फूलपुर। फूलपुर वाले मारत हिन कम, दौड़ावत ही ज्यादा। अलबी तलबी ऐसा मत छांटा कि चार लौंडे यहीं मिलके जम के तोहका तोड़ दे और घरे जाए ले न रहा। फूल? क्या तुम हमको अप्रैल फूल बनाती? अरे यार, ये बकचोदर कहाँ पे हमका भेटाई गए? हे भगवान, का करी एकर हम? ओए, हम पूछता खबीस के बच्चा, तुम्हारा नाम क्या होती? अरे यार, ऐसे बोला मर्दवा कि तुम्हारा नाम का? हमारा नाम है कल्लू। हाँ तो बोलो तुम खल्लू। अबे यार कल्लू। हाँ तो बोलो तुम खल्लू, तुम बकरी से क्या बोलती? बकरी नहीं, बसंती। हाँ हाँ, वही बसंती। तो तुम बकरी से, बसंती? हाँ वही वही, बसंती से तुम क्या बात करती? हम उसको गाना गा के सुना रहे थे। क्या? ये बकरी, फिर बोला, बसंती नाम बोला। तुम इससे क्या बात करती? तुम इसको गाना सुनाती? हमार बसंती गाना सुनात है, हमसे बतियात है, बातचीत करत है। क्या बात करती तुम? ऐसा हो सकती है कि बकरी कभी बोलती है? फिर बोले, बसंती नाम ले शेख साहब, नहीं उठा के दई मारब लतियाउब अलग से, अखिया बाहर आई जाई, यहू समझ लिहे। ओए, हमारा थोड़ा लैंग्वेज गड़बड़ है, हमको हिंदी बराबर नहीं आती है, तो हमको थोड़ा माफ करना। ओ खल्लू जी, हमार नाम गलत ले ले चली, लेकिन हमरे बसंती के नाम गड़बड़ मत लिहे, नहीं पटक पटक के लतियाउब, आ तोहार शायर सिखाई नहीं जोरा जामा भूल जाबे, यहू समझ लिहे। ए जवा गाड़ी बुला दे, चला जाबे प्रयागराज। अब ए जे कहाँ से आती? लोकल ट्रेन है। क्या तुम अपने बसंती से हमारी बात कराएगी? हाँ हाँ, कराएगी। हमार बसंती हमरे सिवा केहू और नहीं बात करत। ओए ओए ओए, हमसे एक बार बात कराती। शेख साहब, हमने सुना है कि तुम्हारे दुबई में एक एक शेख का 14-14 बेगम होती। खल्लू जी, तुम सही सुनती, हमारा खुद है 22 बेगम होती। ई बतावा, कौनो गैर मरद से बतियात है? ओ खुदा का वास्ते, ऐसा अगर कोई गुस्ताखी करती तो हम उसका सर कलम कर देती। अब हमारे यहाँ भी ऐसे ही है, दूसरे से बात नहीं करती है, चाहे खुद का बेगम हो चाहे बकरी हो। ओए, हमारे बेगम के बराबरी तुम अपने बकरी से करती? फिर बोला बकरी। बसंती। हाँ, वही, वही बसंती। कौनो मामूली बकरी नहीं होई बसंती। ये हमरे पूरे भारत में, पूरे धरती पे है एक ठो बा जौन बतियात है। ओ अल हबीबी, हम इसको लेगी, हम न देबै। हमारा एक नया बेगम होती, हम उसको गिफ्ट करेगी बोलने वाली बकरी। ओ सॉरी, सॉरी, बसंती को। क्या तुम हमको इसको देगी? चाहे अपन पूरा प्रॉपर्टी दे दे शेख साहब, तबो हम एका ना देबै। ओ हम तुम्हारा पूरा प्रॉपर्टी देती, तुम हमको हमारे बेगम के वास्ते इसको देती, हम उसको गिफ्ट करते बोलने वाली बसंती को। ठीक बा, जब नहीं मान रहे हो तो हम दे देंगे, लेकिन एक बार हमको इससे बात करवाओ, हम इसका आवाज सुनने को मांगता है। ठीक है, आप इतना रिक्वेस्ट करत हैं तो हम एसे बतियावे करा देत है। बताओ बसंती, हम दोनों में से बकरी कौन है? मैं। देखा, देखा, बोला ना कि मैं। अल्लाह हबीबी, खुशामदीन, तुम सच बोलती, लेकिन हमको डाउट होती, एक बार और बोलती। शेख साहब, नौटंकी नहीं, हम अपने बसंती को तुमको नहीं देंगे, जाइए यहाँ से। अरे खल्लू, तुम क्यों गुस्सा होती? एक ही बार तो बोली मैं। ठीक है, आखिरी बार। बता बसंती, अप्रैल के बाद कौन सा महीना आता है? मई। देखा शेख साहब, देखा, अप्रैल के बाद मई महीना आता है। वल्ला हबीबी खुशामदीन, वल्ले वल्ले, मैं खुश हुई। बोलो, क्या कीमत लेगी? शेख साहब, पहले कह दिए, एकर कीमत केउ न दे पाई। एक बार और इसका आवाज सुनती, फिर हम पूरा प्रॉपर्टी दे देगी तुमको। कोरा कागज पे लिख के देना पड़ेगा कि मैं पूरे होशे हवास में, क्या नाम है तुम्हारा? शेख अल हबीबी। मैं शेख अल हबीबी पूरे होशो हवास से अपनी पूरी प्रॉपर्टी कल्लू को दे रहा हूँ, लेकिन एक बार इसका आवाज सुनाती। विश्वास नहीं है तो फिर सुनाती। चल बता बसंती, जून के पहले कौन सा महीना आता है? देखा शेख साहब, बसंती फिर बताया, मई। वल्ला हबीबी, हम खुश हुई। ए खल्लू, मैंने सब लिख दिया है। हमारा आज से प्रॉपर्टी अभी से ठप तुम्हारा हो गया है। देखी था, मैं दुबई शेख अब्दुल अल हबीबी अपने पूरे होशो हवास में ये लिखता हूँ कि मेरी चल अचल संपत्ति आज से, यानी अभी से, कल्लू सन ऑफ संकठा, ग्राम मझौना, फूलपुर, प्रयागराज, उत्तर प्रदेश, भारत के निवासी की हो गई है। ठीक बा शेख साहब, अब मैं चलता हूँ। राम राम। खुदा हाफिज। हाँ, हाँ, खुदा, खुदा, खुदा ही। तुम क्या बोलती? यह है कि बस खुश रहो और का, हम चलत ही। हेलो, हेलो, my dear पठंती, तुम ये बताओ, तुम्हारे मालिक का क्या नाम है? बसंती, हमने तुमको खरीद लिया है। बसंती, अब तुम मेरी हो गई हो। बसंती, आज से सिर्फ तुम मेरी हो। बसंती, क्या तुम दुबई चलोगी? हैं? ये मैं के सिवा और कुछ बोलती क्यों नहीं है? लगता है वो कालीचरण टूना लगा गया मेरे को। मैं उसको छोड़ेगी नहीं। अगर मैं दुबई होती तो हम उसका गर्दन उड़ा देती, सर कलम कर देती। बसंती, तुम बोलती क्यों नहीं? क्या वो मेरे को टूना लगा गया? मैं। क्या मैं गधा हूँ? मैं। क्या मैं उल्लू हूँ? मैं। क्या वो कालीचरण हमको चूतिया बना गया? मैं। क्या तुम बोल नहीं पाती हो? मैं। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। वल्ला हबीबी, हमको लूट गई इंडियन। अरे, मैं तो बर्बाद हो गई, मैं दुबई कैसे जाएगी? हमको प्लेन का पैसा भी नहीं है, मैं तो सारी प्रॉपर्टी दे दी उसको। अब वो मजा करती होगी कहीं पे कल्लू, हम उसको छोड़ेगी नहीं। अरे बाप रे बाप, अरे दादा हो दादा, ई भूत है उज्जर उज्जर बोकरिया से बतलात बा, हम कहाँ फंस गया। अरे माई रे माई, अरे गोहार लागा हो गाँव वाले, देखता दुपहरिया में भूत बा का उज्जर उज्जर पहिरे बा पूरा। बोकरिया से बतियात बा, बचावा हो। हो गोरिया कूद पड़न हम तो गांठी भर का पानी मा, कहचा लाग दुकानी मा ना। हो गोरिया, हो गोरिया कूद पड़न हम गांठी भर का पानी मा, कहचा लाग दुकानी मा ना। अब की खड़ा होब हम प्रधानी मा ना। हो गोरिया कूद पड़न, हो गोरिया कूद पड़न हम गांठी भर का पानी मा, कहचा लाग दुकानी मा ना। कि मजा करब प्रधानी मा ना। अरे कलुआ, कस आज बड़ा गाना वाना गावत हा, बहुत प्रसन्न लगत हा। प्रसन्न कहत हा? दसों उंगरी घी में बा आज हमार। चलता फूलपुर, बाबूलाल सगौड़ा किहाँ, सगौड़ा खावा जात। अब बस पकड़ के चला जात प्रयागराज, बढ़िया कौनो रेस्टोरेंट होए, होटल होए, वहीं में जम के बढ़िया बढ़िया महंगा महंगा आइटम खावा जाए। अरे कलुआ, कहे है तोका 20 बार के सस्ता नशा ना करा कर, यही होत है ना सस्ता नशा करे के बाद लंबी लंबी फेंकत है। बड़के पापा, 20 बार समझाइ दिए कि हम कौनो नशा वशा नहीं करे, जौन बोलत है सच बोलत है। ऐसे बहकी बहकी बात काहे करत है? चाहे जेबे में कटी चवन्नी न होए, ऐसे बात कर। फूलपुर चला, एक प्रयागराज चला, होटल में खा महंगा महंगा। अरे एक ठो दुबई के शेख आए रहन, और बोकरिया हम चरावत रहे, गाना गावत रहे, तो आए बोलती बोलती पता नहीं का किरबिर किरबिर करे, ओका हम फंसा लिया, ओकर पूरा जर जमीन सहित ओकसे कागज से लिखवा लिया। का बात करत है? हमसे काहे नहीं मिलवाए? अरे बड़के पापा, तू पिछली बार ओका ना तेल का कुआं बेचे रहे। हाँ, हाँ, पानी का कुआं, तेल का कुआं बताए के बेच दिए रहे। अब की बार हम बकरी बोल बेच दिया। हम कहा, वो गनवा उहे सुना तो सुनाई दी। और हर बात पे बोली, हाँ, तई बकरी के हम बकरी करे में बराबर फंसाए थे ओका। कौनो लफड़ा तो ना होई? कौनो लफड़ा फड़ा ना होई। उन पूरे होशो हवास में लिखे हैं, साइन करे हैं, बढ़िया हस्ताक्षर, शेख अल हबीबी। हाँ, शेख अल हबीबी अब कभी नहीं मिलेगी। चला बड़के पापा, मौज किया जाए, जिंदगी आराम से कटी। बहुत ओकर चल अचल संपत्ति मिली बा हम लोगन के। और दुबई कानून के हिसाब से उन साइन करके लिखे हैं, कुछ नहीं कह सकते हैं। चल, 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 मजा करी। हो गोरिया कूद पड़न हम गांठी भर का पानी मा, कहचा लाग दुकानी मा ना। हो गोरिया कूद पड़न हम गांठी भर का पानी मा, कहचा लाग दुकानी मा ना। मजा करब प्रधानी मा ना।